तोरे हिसाब से सब बरोबर है, हम बोउब धनिया, बोइहैं धान। तू बनउबे चटनी, हम बनउब भात। तू तो इन्हें बना के रखे रहे, हम आउब खाब। सीधा तो है ना एकदम, खींच ले तनी सा, खींच ले अपने तरफ। नहीं, नहीं, आधी इंची बाएं कइती करा अपने, जाने ना इनको। अरे घोड़चित्तन भैया, तुका बराबर देखात नहीं है, एक आँख से देखात है, और डोरी तिरछी होती है। ए, का बात करत है यार ननकू? हैं? हम भुईं देख के बताइ दी कि सीधी है कि टेढ़, और तैं रस्सी की बात करत है। हमरे जानो दुई आँखी है, डबल रस्सी दिखाई तो हम गड़बड़ाई जाबे। सिंगल आँखी है, एक रस्सी इतना मस्त सीधी दिखात बा। ए भैया, रस्सी आगे उठाइ धर त। ए ननकऊ, कान खोल के सुन ल्या, हमार नाम बिगाड़े के चक्कर में रहा। भुईचित्तन नाम, आप घुड़चित्तन न बोलाया। अरे यार, तोहार तनी से नाम बिगड़ के इतना चिल्लाता, हमार पूरा खेत बिगाड़ देता, ई नहीं देखा था। अरे बड़कुआ के नहीं समझ में आवता है, पता नहीं कहाँ से बला के लाया है। ई पूरी तिरछा है डोरिया यार। काम का चिल्लात है यार, डोरी एकदम सीधी तो है, मनई बला के लाया है तो का मनब्या ना। अरे यार बड़कू, तू टेंशन जिन ले, एकदम डोरी सीधी है। अगर इनको धोखा लागत है तो ए भैया, तनिका और हम बढ़ा लेते जौरी। ठीक है, घोड़चित्तन भैया। हाँ। ए, घोड़चित्तन का यार, घोड़चित्तन नाम है, घोड़चित्तन, घोड़चित्तन लगाया है, वो कहता है, घोड़चित्तन चला, कहता है। अरे ठीक है, चला। ए बड़कू, ए, तू कहाँ इनके चक्कर में पड़ा था यार? खेत तो तोका ज्यादा मिला था, हमका कम मिला था है। तू उनके हाँ में हाँ मिलाए बटा। एक घंटे पर भाई, ए, तू रहन दे ना, तोका कुछ समझ नहीं होता है, पहले आके देखा डोरी। धत, खेत से जा तेल ले यार, बतावा इतनी देर से हमार नाम खुलवावे ला है, जमीन अपवावे ला है, हाँ? कतो घुड़चित्तन कहता, कतो कंटेपरा कहत सार। तो हम का करी यार, तोहार ना खुलत है तो जा जौन मन में कइ लिया उसे। तो का करी, जाई मारी? जा मारा, जीत जाबे उसे, दिनों रात जिम करत है। जीते के नहीं, ऐसा जिम वाले हम मारे भूमि में लौट जाइए भाई, कंटेपरा कहबे सारे। अबे, मार बेका, मार के दिखाओ। कहा थी जिम करी थी, एक फाइट में लौट गए सर। कैसे मारे बे, कैसे मारे? ऐसे मारे। अरे, तू बहुत मारा था। ये मारा है कि बताया है? वही वाला फाइट कि पिछला वाला? वही वाला। अबही वाला बताए ही खाली। और पिछला वाला सीरियस की मजाक करत रहा? मजाक के चक्कर में रहा, समझा? सब सीरियस मारे ही। कंटेपरा कहबे सारे। तब ठीक है, हमका इस तरह मजाक पसंद नहीं ना। घुड़चित्तन भैया, हमका एक बात बतावा। कंटेपरा, कंटेपरा ना कहा, तू का कहा अब? ए, जैसे, अरे तू ना सुधर बे। आ, मर बे, हमका। ए, छोड़, छोड़। ए, ए। दो जने कैसे हो गया हो? ए, तू रुक रे। तू बड़कू कब से आ गया हो? अरे यार, कब से मारा था, देखे आ गए हम। अरे तो मारे का, जब कंटेपरा सेंटेपरा मारम ना। ए, लड़ाई वड़ाई ना कर यार, बहुत हो गया, ठीक है यार, हाँ दे। अब तू छोड़ हमका, छोड़ हमका, तो जानते नहीं, छोड़ हमका, छोड़ हमका, मार दो, छोड़। हाँ दे, नहीं, कंटेपरवा ताकती है हमारी, डिया झिनका हो जाबे। तब ठीक है, आराम दे। ए, घुड़चित्तन भैया, ए, चला यार, सब कुछ छोड़ा, चला खेतवा नपवा दे भाई। ए बड़कू, घुड़चित्तन नहीं, भूचित्तन का, नहीं मार दे भाई, भुआ हो जाबे तू। कैसे मार दे भाई, कैसे मार दे तू? जैसे भाई मार रहे भाई। चल, चल भैया, चल यार, नपवा दे यार। ए, इनको जरूर उठा, उठा, फटाफट रखिया। ए बड़कऊ, ओके बराबर जरूर लगाओ कायदे से। ए बड़कऊ, सीधी जरूर रखा यार, हुआं पेड़ लगे, चले। हाँ, एकदम फिट लगाओ जरूरी। एकदम सीधी जरूरी है, लिया। एक दिन इनका, एक दिन बड़कऊ के। टाइट करा जरूरी है यार। हाँ, उठाए के, हाँ, बस, ठीक है, देखा। एक दिन के ननका के, एक दिन बड़कऊ, देखा, फिट आई नहीं। का यार, नाप करा यार, भैया यार, हमका समोसा जैसे खेत दे दे यहाँ। एमा हम लहसुन बोउब की धनिया, एमा ट्रैक्टर उतना चल पाई सही से यार। अरे यार, ननकऊ, हम तोहार यार, बोए ठेका ले ही का? जौन बांटे के बरे जमीन लाए रहे, हम जमीन बांट दे बस आधा आधा। देखा, एकदम सीधी जमीन है कि नहीं? आधा तोहर का है, आधा उनके है। आधा कहाँ है यार? मैं आधा कैसे है? आधा आधा बताता यार, कौन हिसाब से बरोबर है यार ई? हमरे हिसाब से। तोरे हिसाब से सब बरोबर है। हम बोउब धनिया, बोइहैं धान। तू बनउबे चटनी, हम बनउब भात। तू तो इन्हें बना के रखे रहे, हम आउब खाब। ए हे हे। हाँ, तो एक चक्कर में रहा। ए बड़कू, ये अपने चक्कर में है यार। हाँ, तो का करी? तो हाथ में कुछ नहीं, हम मनबे न करब, सरपंच लगे। हाँ, जा, जा, सरपंच लगे। जब लाई है, पूरा खेतवा लिखा लिए, तब समझ में आई। जा, जा, बड़कू, चला। हाँ, ठीक है। हेलो भाई लोग, वीडियो अच्छा लगा हो भैया तो लाइक और ज्यादा से ज्यादा शेयर करें। एक दूसर का पार्ट बनी भैया, ओकर देखे खातिर चैनल सब्सक्राइब कर लें।